सबेरे सरवा काम, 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 जांगर चोराइ के नैहरे चली आए। एसे बढ़िया त हम ससुरवे में ठीक रहे। जब इहूँ आए के कामइ करे के बा, त का मतलब? 52 जने हन, सब खाली खाए खाए फैलत हन। अब भा सबेरे चली गोबर पाथी, कन्नी के यहाँ गई आरतिया? ये हगा पदा, हगा पदा करी। हे आरती, हे, आवा सनमावा तो हूँ। एक त भैंसियौ लेंड़ी हगता, गील गील हगत त नगदौ लागत। अब चला फोरा कुल लेंड़ी, तब चला गोबर पाथा। चलथई पहिले एतना पाथ लेबई। चला भैया, लोहा बन गया, अब ऊपर ही पाथ लेई। अगर हम इहे नैहरे में करे होइत, त आज इहीं कई लेती, लेकिन नैहरे में त हम मजा मारे, अब यहीं आए के गोबर पाथे के परता। हमहू बड़ा गाना गावत रहे, उनके घर में रानी बन के रहूंगी मैं, यहीं आए के नदी गाड़ू गोबर पथवावत हन। चली भैया, बर्तन उर्तन माज लेई, एक्खे ननद बाटई, कौनो काम के नाई, हमहिन माज लेई। ई बर्तन माजत माजत हमार एकदम जिंदगी सिराए जाता। और दू ठे ननद हइन हमार, लेकिन कुल बहरखाल हइन, एक्कौ मिली न काम न धंधा। चली हम माजी धोई, बियहई लाए होई गई हइन, लेकिन केथौक बुद्धि नाई नेन्हई सबे के। बतावा, जाए लगिहीं त का भौजाई के लियाए जात जइहीं? हमहू के टांगे चलिहीं क्या? ए सबे त एकदम सवत भई रहत हिन। जैसे लागत बियह के जइहीं त हमई टांगे चलिहीं। अब हाँ बोलई लागे त इनकरे मायो की नेवर लागे, कपारे चढ़ाए रहतू न। जब एक दिन बियह के जइहीं न तब भारी पड़े। हमई लागत साझई जइहीं, सुबेरई दिया बार के चली आवत जइहीं। त यही न, त उनसे न इनकरे भाई से तना कुछ आओ तब समझ में आए नहीं सभी के। कूद लेत जा, बहिला ऐसा कूद लेत जा। मोबाइल देवाए दे हन, लई लई बतियाए दिन भर, बतियातिन काहे ना? कोपचे में लई लई बतियाई, और जैसे केहू के देखी, झट से नंबर डिलीट कर देही। हम त नौकरानी हबई की ही इनकरे घरे का। अला भाभी, इहो माज ना आवे। हाँ, माज त नौबई करत। जा तू, जा, चट्ठे लवंडन से बतिया। भगवना लिया, लिया धाई। जिन, माज ना आवे। बोलू भर जिन, नहीं त बहुत तोर भैया ही ना त बताऊ तो है, समझू? बोलत हिन जवन, इहे पलटवा देखत हूँ, मार के खपचहिए तोड़ देबई। भौजाई है त का नौकरानी थोड़ा है, हमहू केहू क बिटिया है, हमहू कतौ से आई है। नौकर समझ ले हइन हमई, ला हला इहउ माजा। इतना बर्तन बाटई, खात की एक्कौ बर्तन न दिखाए, लेकिन जब माजई लागे, तब ला बर्तन आई बर्तन, बर्तन आई बर्तन। हम नौकरानी होई के आई है, दहेज नाई ले रहन न दिग्गाड़ू। उनहू चला गहन कतौ ना, नहीं त उतन तब इनकरे बहिन लोगी खाल बताइत। उनहू न दिग्गाड़ू फूकै लाए हन। जब कहबई तोहार बहिन कुल लवंडन से बतियात हत, पतियाबई न करिहीं। सती सावित्री समझत हन। जहिये नकुरा कट जाए ना, तब समझ में आए उन्हई। बड़का आयन है। कटाई दे नकुरा हमसे क्या? हम त और जब नकुरा कट जाए, कतौ भाग जाई कि उक लइके ना, हमहू लो, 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 थरिये पीटब। हम त नौकरानी बन गई है इनकरे घरे का। कन्नी के यहाँ से इतना बर्तन देखात आटई है? हालांकि करहियो माजना। करहियो माजने आई? कहाँ से कुल कौने भूसम गाड़े हऊ लई आवत हऊ धाई धाई? कौने कोहबरे में से? एमन सब्जी रहत खलिया एक देब जरूरी रहा। जब हमार जीव जरत है ना, त ए सबे और बौरान रहत हिन। एक खे माजे ना, चार ठे लिया के धई देत हिन। हला ला, इहउ माजे। नौकरानी काम वाली बाई बैठायन हइन। तू सबे ना बियह जातू तब नगद रहा। इन्हीं से एक बियाह कई खेद देबै तबई हमरे जिए के शांति मिले। ऐसे ही हमार घर बिगाड़त हइन। अम्मा हइन, एनही कोरिस रहत हिन। अब हाँ कुछ कहि देब, अम्मा दीदी ऐसे करिन, दीदी ऐसन करिन, नाही, हमार बिटिया कुछ कहि नाहीं सकते, हमार बिटिया सती सावित्री है, कपारे बुढ़िया चढ़ाए बा। एक दिन बूढ़ा भोगिही, बुढ़िया ना एक दिन भोगे। हथवा गोड़वा टूट गई बा का महारानी तोहार? आउब ना झोटवा उपार के ओनाइ देबै, उही से बहावत हू। बड़की आइन है, रचके रिस्पेक्ट नाई न भौजाई है बड़वार त, उही से बहाइ देत हइन। बोलिन सकित है, मार थोड़ा सकित है। अगर मारेत होइत ना, तब पता चलतई। मना त कहत है ना, कौर देई। तोप ताप लेई, अब वहाँ केहू आइ जाए त बुढ़िया कहे, "हमेशा नकुरा उठाए के खड़ी रहत हू।" बूढ़ा के त बस बात चाहे बोले भरे का। कराही के चुल्ला टूट गया बा, लेकिन बुढ़िया फेंकत नाय नेका, धरे बा कन्नी के था बिदा। माज लेई फटाफट। मना त कहत करहिया उठाए के बहाई देई, अगवा खपचहिया दतवई टूटी जाए। अउ अब अगर एक्कउ बर्तन फेंकू, त इही घसनिया का घस देब धई, तोर थोबड़वई। बहावत अहिन पुटुर पुटुर, लाज नाई लागत। आवे दे बूढ़ा के, बूढ़ा का आवे दा, तोहर शिकायत करीत ना, जवन झोटा फहराए के टहरत हू, जहाँ जाऊ ना, ऐसे देवरानी जेठानी से पटियैती करू, सवत होइ जाऊ सबका। ई सबे ननद हइन कि सवत हइन हमार, बाजत हइन एतना, आई हइन रंगाई रंगाई। एक जनी हइन, अउ 18 गदेला लइके पहुँच जइहीं। ई नाई कि जाई अपने घरे रही, यहीं हमार घर बिगाड़ई। हमार कामहू चलथई, दुई चार दिन और रहब, गाय बजाए के चली जाब नैहरे, तब समझ में आए। और ई टोपा फोपा ना, इतना जौन जरई जरई धरे हऊ हमई बिदा, सौती बिदा माजब ना, जा। आवा माज देब, तब समझ में आए, हम ना माजब। जितना ही करे जात ही, उतना ही बहावत ही नुही से। का करे इतना बरबरात हो, माजे को जिन माजे, जाए सोवा। अबे मस्तऊ है, ऊपर से आके जबान लड़ावत हू। चली जाऊ हमरे आँखी के सामने से, चली जाऊ यहाँ इस कहत ही। नहीं तो जवन फोन लई लई, कोपचे में हेलो हेलो करत हूँ ना, जौनी दिना दागब तो तोहार भाई कुचबई करे, सील्ही लोढ़ा से तोहार दतवई फोरे, समझू? ई नाय कि भौजाई माजत आइ धोवाई लेई, लाज शरम त बा नाय कि धोवाई लेई। धोए कटकटान जाता, बर्तन झुरान जाता, इतना त सहूर बा नाय। माजई सवत त हबई किहिन माजई, मजहिन बिदत लियाई आई हन हमई। कम से कम इतना बुद्धि होई चाहे, भौजाई माजत चली धोवाई लेई। जा तू, जहाँ जात जाबू ना, नाम कई के अउबू। माई बाबू के मरबू नकुरई कटाई देत जाबू तू सभी।